बड़की अम्मा, बड़की अम्मा, लियो तोरे फोन के फोन आया है। हाँ हमार बच्चा, मोबाइल लेके आए हो। हाँ हमार पुताऊ, कितना नीक हो हमार भैया। जाओ चुप्पे खेलो, हाँ दौड़ के ना जाओ हमार भैया, नहीं चोटाई जाबो। जाओ। ठीक बड़की अम्मा। तोरे ही सबका देख के तो जीत है हमार लाल। हेलो, हाँ, के बोलत है? अच्छा बहिनी, चाननपुर वाली। अच्छा अच्छा, और बहिनी का हाल है? अरे हम्मे तो लागत है तू यह जनमो में फोनवे ना करबो। हाँ, अरे हाँ, अरे भले फोनवा कैली हो। हमार जियरा कई दिन से लाग रहा कि हमार बहिनी हमसे बतुआते नाहीं ही। का हुआ कि कौनो रिस्क है कि ऐसे कौनो बातें लेके फूली हैं? और बच्ची का हाल है लड़कन बच्चन के? और सब ठीक है? हाय राम, ई कस के? अरे यह गत हमार है, अब यह गत हमार है, अब ई ना पूछो कौन गत है। हमरे घरे, अरे बहिनी ना जानो, हमरे घरे जब से हीरोइन आई तब से ई दिन देखित है। ऐसे हमार पूत जइहें बाजार और झोरा झोरा सामान लइहें, दुई जने हैं और दोनों परानी जइहें बाजार। अइहे झोरा झोरा सामान लइहें और ले जइहें अंदर और अंदर खाए पी के बराबर कइ दीहें। जब हम सुबेरे झाड़ू लगावे लगब तो देखब बिस्कुट के पन्नी, नमकीने के पन्नी, कहूँ बेड के तरे, कहूँ पलंग के तरे, ऐसे वहीं यहाँ फेंका रही। का हमार जीव नाई कहत? तहवी कहत रहे कि चली आओ। हाँ, अरे नाही, अरे वो छोटके नतिया के ले लो, छोटके नतिया रस्तवा जानत है। हाँ, अरे चली आओ सरदिया में सिर्फ, अरे खाली पुड़िये खाई लिहू। अरे खाई लिहू अंदर हो जाई। अब पूड़ी सब्जी के अलावा और का बनबे करी? अरे फिर खाए पी के निकल जाओ। हाँ, हाँ, अरे तो काम तो सबके हियाँ लाग रहा है। अरे कमवा तो हइये है। हाँ, हाँ, लेकिन चली आयो, चली आयो, हाँ। अरे बस मुँह बंदर कइके चली जायो। अरे धत, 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 धत। या दुलहिन, अरे कुकुरा हटाओ ना, ये बकुल लोटिया लाई जाई। अरे हाँ, वही सब अंदर है। पहुना बैठा है, कोनो मामला, कोनो राज वाली बात होते हुई? राज वाली बात ना जनबे। अरे राज वाली बात क्यों बनाई हमसे? अरे बहिन का फोन आया, हमरे वही बतियाई थे। और कब आए हो दिल्ली से? अच्छा बहिन आवत हो। हाँ हमार बच्चा, भगवान तुका नीक नीक राखे। और हमहू खातिर कुछ लायो? अच्छा, हाँ, हम काहे ना आइब? हमार बच्चा, हम आइब, जरूर आइब हम। ठीक है, जाओ। अरे बना रहा हमार बच्चा। अरे बच्ची, उ रमिया सुए। हाँ, जोन दिल्ली रहा थे। अरे कलिया आए हैं, तो वह पहले ही करे लाग रहे। और हाँ बच्ची, भुलायो ना। हाँ, चली आयो। और हाँ, जब परसपुर बाजार पहुँचो ना, तो एक काम किहो। अरे, जौन परसपुर का घंटा घरा है, वहीं जब थोड़े अगवा आइबो, तो वहीं मेडिकल स्टोर, अरे, मतलब स्टोर है। अरे, तो वही मेडिकल स्टोर से तो हमारे एक पत्ता जिनटेक ले आयो। हाँ, ले आयो बच्ची। अरे, जब पूतन से कहते हो, क्यों लावे लायक नहीं है? अब कैसे कही हम अपन दुख? अरे, एक पत्ता जिनटेक भारी है। अब तो यह सोच लिहन है कि यह चलते चलत पैर मर जाई और छुट्टी मिले सबके, नहीं तो बहुत गत हुई। ओ बहिनी, बड़ी गत हुई। अरे मोरे दादा, दुलहिन लई गए रोटिया, लई गए, लई गए। अरे ओ बहिनी, कहत रहे ना, लई गए रोटिया कुकुरा। अरे कहत रहे बड़का काका, वह हीरोइन, हीरोइन वह हीरोइन से कहा रहा निकरो। वो कहत रहन कुकुरा उठाए लई जाई। अब उहे भवा, अब भीतरो जुठा दिहिस कुकुरा। अबहिन तक अन्नो नाई ग रहा, अब ना खाब। अब बूढ़ा ना खइहैं, ना खइहैं बूढ़ा अब। अब धरो रोटी, तोहरे घर भर खायो। हाय दादा, कुकुर भीतर छुई लिहिस। अरे कुकुर भीतर छुई लिहिस, अब खाबे हम? अरे चारों धाम हम गएन, मंतर हम लिहन, अब हम खाब, हम खाब, अब खाब हम। अरे खाओ घर भर अब। अरे यह हमार घर के मनई है। अरे फोन आए, हम कहन दुई टोक बतुआई लेई। अब बतुआई थे, कुकुरे के दुई बेर देखेन और डटबो किहन। कहो कि उठ के डांट दियो, भगाई दियो, केहू ना उठा। भैया हो, भैया, हे आओ, हे आओ हमार बाबू, हे हमार भैया, हे आओ, हिया हमार बच्चा। कहाँ रहे हमार भैया? यही खेलत रहन। ऐसे चला जाओ, हे ऐसे चला जाओ ना, जाओ, जाओ अपने महतारी से बताई दो कि भीतर कुकुर छुई दिहिस। जाओ, जाओ हमार भैया। हाँ बच्ची, अरे हाँ, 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 वह जौन तोहार गतिया ना, वह हमरहू गतिया है। ठीक है बच्ची, रखो, जाई देखी कहूँ यहीं सतुआ रखा रहा, कम से कम सतुआ खा के अपन पेटवा जार लियाई। का कही बच्ची, नाई कहे लायक है। और हाँ बच्ची, जब से मंतर लिहन, तब से केहू छुआ छिड़का नाई खाई तो ना केहू कहे जाइत है। हाँ, और चाहे जितना केहू नीक बनाए हुए। अरे परौन के, अरे विजय के तिलकिया रही। अरे तो हमसे कहे लागे कि बड़की अम्मा आओ खाए लिहो, तो हम कहन बच्चा तू सबका खवाओ, सनी क खवाओ, दुर्गेश खवाओ, हम तोहरे हियाँ ना खाब। अरे काहे कि हम मंतर लिहे है, तो यही लिए हम खाए नाई गएन। हाँ, अरे नाही गयन, घूमेन टहरेन लेकिन खाएन नाही। और वहाँ देखेन शिव पूजन खात रहे, तो उहे शिव पूजन से हाल चाल लेवे लागेन, तो उनसे कहेन, "कहिया आयो भैया?" अरे वे मारा ऐठा रहे, बोलबे ना करें, हम पूछा करी, वे बतइबे ना करें। अरे तो हाँ, हमरे कहियो परे तो हम पूछब, कहते, "भैया तू तो हमें भुलाई गयो।" अब तू भुलाई गयो बड़की अम्मा का, हाँ। अरे पैदा भरे हो तो बहुत काछा रहा तोहार, 2 साल से तुहें आवा पीछा किहन। अरे पाल पोस के बहुत बड़ा कइ दिहन, लग्गा यस। अब लग्गा यस होइ गए तो भुलाई गए। और जानत हो कि हम मुँह के बहुत फटफट है, हाँ। मुँहे पे कहि देब। अरे तो हम रामपाल के बिटिया होई, हाँ। ठीक है बच्ची, तो फोनवा रखो, जाई सतुआ पाई तो खाई लेई। अरे हाँ, हाँ, ये बहिनी, फोनवा फिर कियो ना। हाँ, ठीक है। अच्छा, ठीक है बच्ची, रखित है। अरे करे चाहे ना करो, इतने दिन पे फोन की हैं, हैं? भैया, रुको, आइत है। अरे आइत है हमार बच्चा, आइत है हमार लल्लू, आइत है।